अरे दुलही रहे बीमार, अहो निरहुआ, अहो निरहुआ सटल रहे। अरे मंगर चाहे सोमार जाके डटल रहे, दुलही रहे बीमार, ओहो, ओहो निरहुआ, ओहो निरहुआ सटल रहे। आइए साहब, आइए, देखिए, यही है पनवारी, यही है हमारे जमीन को जो कब्जा कर रखा है नाजायज तरीके से। हाँ भाई बनवारी, इनका कहना है कि तुम इनके जमीन पे नाजायज कब्जा कर रखे हो। ई सारे चश्महवे तो दूनो सकलिए से चोर लागत हैं। यन्हन के तो हम आज से पहिले यह गउँवा में देखबे नहीं करेन। और ई सारे हमरे जमीनिया कैसे आपन जमीन बतावत हैं? ई कवन हुए सारे एन्हरे? पहिले ई बताओ, तोहरे दूनो जने के हुओ, के हुओ तोहरे दूनो जने? आज से पहिले तो हम तोहरे पचन के कब्बो नहीं देखे हनी है। और ई जमीन हमार हुए, ई घरो हमरे हुए, तो ई जौन पैंटिया पहिरिया है लमक्का आदमिया, ई काहे कहत है कि हमार घरा हुए? पहले ये बताओ, तुम्हारा ही नाम बनवारी है? हाँ, यह पूरे गांव के अंदर हमरे ही नाव तो खाली बनवारी है, हम ही हुई बनवारी। बोलो, कौन काम है? मैं इनका वकील हूँ। इनका कहना है कि ये जो जमीन पे तुम बैठे हो चारपाई बिछा के, ये इनका है और तुम सीधे तरीके से ये जमीन इनको वापस नहीं करोगे तो इसका अंजाम बहुत बुरा होगा, तुम्हें कोर्ट तक जाना पड़ेगा। ये भाई, जमीन हमार, घर हमार, बचपने से रहत चला आयन हम, तो ई सारे कैसे कहत हैं कि हमार जमीन हुए? का भय झिनकुआ के पापा, का भय? सबनवे से हम सुनित है, हमार तहार बहुत लगावत है एनरे। का भय? अरे झिनकुआ के माई, तै आइ गे, आइ गे तै? हाँ, वही समनवा वाले खेतवा में तो रहेन हम, लहसुन भौरत रहेन। सुनत सुनत कचाई गेन, तब उठ के आए हन। कहो झिनकुआ के पापा, एनरे काव कहत हैं, काव कहत हैं एनरे, बताओ तो तनिक हम्मे। जानत है झिनकुआ के माई, ई जौन घरा है, जमीनिया है, ई है जौन चश्महवा है, ये जौन लमक्का है आदमिया, ई कहत है कि हमार हुए। और जानत है झिनकुआ के माई, हउहे देख वकीलो बलाए के लइके आ है अपने संघरिया में। मने बताओ, अपने दादा अम्मा के अकेल बेटवा हम, और हमरे जमीनिया के ई कैसे कहत है कि हमार जमीन हुए? जानत हो झिनकुआ के पापा, सबेरवा के हमरे माई के फोन आ रहा, उ पता है, कहत रही ना कि जिलवा में दू ठो चोर घूमत हैं और जेकरे घरे जात हैं, डरवाए धमकाए के घरा खाली करवाए के और वही कब्जा कइ लियत हैं। हम्मे तो लागत है दहिजरक पूत एनरही दूनो मिला हुए। सही कहत है झिनकुआ के माई, सही कहत है। हमहू के लागत है सारे एनरहे चोर हुए, सकलिए से लागत है एन्हन के कि एनरहे चोर हैं। ओए मोटी औरत, हमारे जमीन को जल्दी से खाली कर दो, समझी? नहीं तो अच्छा नहीं होगा। ई तो सार लमक्का आदमिया 11,000 के वोल्टेजवे छुई दिहिस, जौन हमरे चुलबुलवा के माई के मोटकी कहि दिकै। करे दहिजरक पूत चश्महवा, तै हम्मे कैसे मोटकी कहे? कैसे कहे तै हम्मे मोटकी? तोर कमाई खाइत है? हम जानित है कि तोहरे दूनो जने डाकू हुओ। हमरे घरा से चला जाओ, नाहीं तो हुमुक दियब अब्बे कचिया उचिया कुल निकरि जाई तोहरे दूनो जने का, बताइ दित है। सुनो सुनो बेटा, मैं क्या कह रहा हूँ, चुपचाप यहाँ से निकल लो। ये औरत बहुत डेंजर है, बहुत डेंजर है, बहुत मार मारेगी। मैं तो कह रहा हूँ कि यहाँ से चुपचाप निकल लो। लगता है ये मोटी औरत हम लोगों के बारे में जानती है कि हम लोग चोर हैं। हाँ हाँ पापा, मैं भी सोच रहा हूँ कि चुपचाप निकल लेते हैं यहाँ से, यहाँ दाल नहीं गलने वाला अपना। रुक दहिजरक पूत रुक, तोका देवी माई उठाए लइ जाए। आओ, घर नहीं लेबे आपन, आओ, आओ। रहै दे चुलबुलवा के माई, रहै दे अब, ओनरे भाग गए, रहै दे। बढ़िया भय भाग गए दहिजरक पूत, नाहीं तो अब्बे मार मार के यहीं हगइबो करित ओनरे दूनो मिलन के हम। अरे चुलबुलवा के माई, आज तै ना आई होते ना, तो हमार घरा आज ओनरे हड़प लिहे होते। ऐसे कैसे ओनरे हड़प लिहे होते? ओनरहिन के माई खाली दूध पियाए ही ओन्हन के, हमार माई नाहीं पियाए ही हम्मे दूध। अरे चुलबुलवा के माई, आज हम जान गेन, जान गेन तोका आज कि तै केतना निडर हस। अपने आप के चाहे जेतना बड़ा तोप केहू बने, हम केहू से नाहीं डराइला, समझ्यो? केहू से नाहीं डराइत हम। हाँ, हाँ, चुलबुलवा के माई, जानित है तोका, हम अच्छी तरह से जानित है, यही के नाते हमहू नाहीं तोका कुछ कहिला। अच्छा ठीक है, चलो, हउआ लहसुनवा तनी भर रहि गा है, एक कोहा, चलो, उहे भौराइ लियो तो संघरिया में। हाँ, चल चुलबुलवा के माई, चल, चल भौराइ लीत है हम, चल।